बहिनी लोगे, आज हम तोहरे लोग का करवा चौथ के कथा सुनाइब और करवा चौथ के गाना गाइब। आप सब वीडियो पूरा एंड तक देखियो और लाइक और सब्सक्राइब किहू। ललकी, ये ललकी दखिनही, हाली हाली आओ, चलो बैठो, ना अब्बे चांद निकल आई, इतना लुसुर लुसुर कुल काम करबो। बहिनी लोगे, ललकी दखिनहा आवे, तब बस हम कहानी शुरू करी करवा चौथ महारानी के। का जीजी, का गोहरात रहे? हम फरा बनावत रहन। इहे कहत रहन, आओ बैठो ना, अब्बे चांद निकल जाई, कहानी कइ लेवा जाए, पूजा पाठ कइ लेवा जाए, नाहीं कहानिये ना होई। अरे हाँ जीजी, बाद में फरा बनाई लेवा गए है, थोड़े का बाकी है, सब्जी उब्जी बनाओ, बाद में बनाई ले। चलो आओ कहानी कइ ली। बोलो करवा चौथ महारानी की जय। चलो शुरू करी थे, हुंकारी भरी। हाँ, एक देवी करवा रहीन, तो वह अपने पति के साथे तुंगभद्रा नदी के पास रहत रहीन। आ एक दिन उनके मर्दू गे पानी में नहाए, बस वहीं एक ठो मगरमच्छ रहा। और मगरमच्छवा उनके मर्दू गोड़वा पकड़ के और नदी में हइचे लाग। अब जब मर्दू जानिन कि हमार मृत्यु नजदीक है, तो अपने मेहरारू करवा का गोहरावे लागे। तो गोहराइन और करवा आए खड़ी होइ गइन। जब करवा नदी किनारे पहुँचिन तो देखिन वो मगरमच्छ उनके पति का हैंचत रहा। बस देखिन कि उनके पति मृत्यु के मुँह में है। बस वो तुरंत एक ठो कच्चा धागा लेके आइन और मगरमच्छ का पेड़े पर बांध दिहिन। करवा के नियम धर्म व्रत के कारण वो मगरमच्छ कच्चा धागा में एहमे पेड़े में बांधा रहा कि टस से मस होए नाय पावत रहा। और मगरमच्छ हो करवा के पति के, दोनों जने के प्राण अटका रहा। बस करवा यमराज का बुलाइन। करवा जब यमराज का बुलाइन तो यमराज से कहिन, हमरे पति का जीवन दान दियो और मगरमच्छ का मृत्यु दंड दियो। तो यमराज कहिन, हम ऐसन नहीं कह सकते, तोहरे पति के आयु खत्म होइ गया है और मगरमच्छ के आयु अबहिन है। बस करवा गुस्साई गइन, यमराज से कहिन, जो तू हमार कहा ना मनबो तो हम तुहें श्राप दे दियब। सती के श्राप के डर के मारा यमराज मगरमच्छ का वह यमलोक भेज दीन और करवा के पति का जीवन दान दे दीन। यही नाते करवा चौथ के दिन करवा माता से फोटो धई के, पूजा पाठ कइके सब सुहागिन करवा माता से विनती करत हिन, जैसे करवा माता तू अपने सुहाग का बचायू, हमरा से जीवन दान लेवायू, वैसे हमरे लोग के मर्दन का जीवन दान दियो करवा माता, हमरे लोग के सुहाग अमर राखो करवा माता। हे जीजी, एक ठो निके के गाना सुनाई दे तो अपने बहिनी लोग का। बहिनी लोग गाना सुनबू करवा चौथ के? हाँ हाँ, शुरू करी थे, तनी सुधियाई ले दियो, बिल्कुल सुनाई गाना। दुनिया की रखवाली तुमसे मन्नत मांगू आज, दुनिया की रखवाली तुमसे मन्नत मांगू आज, मेरी प्यारी बहनों का तुम रखना अमर सुहाग, कभी वो चांद को देखे, हमेशा देखे अपने सजन को, कभी मैं चांद को देखूं, हमेशा देखूं अपने सजन को। इतनी महिमा बरसाना, महके सबका घर आंगन, धरा पे जब जब आए करवा चौथ का ये दिन पावन। सबकी झोली में भर देना खुशियों के सौगात, कभी वो चांद को देखे, हमेशा देखे अपने सजन को, कभी वो चांद को देखे, हमेशा देखे अपने सजन को। मिट्टी के पुतले बना के फिर जीवन ज्योत जगाया, रिश्तों का रस घोल के उसमें प्रेम का भाव जगाया। ऐसी लगन लगाया जिसमें बहे सांस संग आस, कभी वो चांद को देखे, हमेशा अपने सजन को, कभी वो चांद को देखे, हमेशा अपने सजन को। कभी मैं चांद को देखूं, हमेशा अपने सजन को। हे दीदी, एक ठो जौन तब की करवा चौथ में गए रहा है, एक ठो अब की सुनाई दियो। हाँ रे ललकी, सुनाई देब, सुनाई देब। हो देख, चांद निकल आवा, चांद। चलो, अब चांदे के आगे खड़ी हुई के गाए गाए सुनाई तोरे लोग का। अब ई गाना गावत मजा आई ललका, अब सुनो तू। तोहसे बा बिंदिया, तोहसे बा सेनुर, तोहसे बा बिंदिया, रानी। ए चलनी के चंदा, तुहसे बाए जिंदगानी। कहवा के जनमली, कहवा अइली, नैहर के सब नात भुलौली। भैया के बहिनी, मैया के दुलरी, बाबा के बिटिया रानी। ए चलनी के चंदा, तोहसे बाए जिंदगानी। ए चलनी के चंदा, तोहसे बाए जिंदगानी। ब्याहि के पीके घरवा अइली, दोनों कुल के मान बढ़ौली। डोली में अइली, अरथी पे जाबे, डोली में अइली, अरथी पे जाबे, किरिया उठौले बानी। ए चलनी के चंदा, तोहसे बाए जिंदगानी। तोहसे बा बिंदिया, तोहसे बा सेनुर, तोहसे बा बिंदिया, तोहसे बा सेनुर, तोहसे बाए जिंदगानी। ए चलनी के चंदा, तोहसे बाए जिंदगानी। ए चलनी के चंदा, तोहसे बाए जिंदगानी। करवा चौथ महारानी की जय। आप सब लोगन का करवा चौथ के बहुत बहुत बधाई और बहुत बहुत शुभकामनाएं।